हे दुलहिनिया, गलकवा बनि गा होए त लाव देखी त कैसे बनाए है, नीक ऊक बना बा कि ना? अरे मम्मी जी, जैसे जैसे आप बताई थी वैसे वैसे तो बनाई हूँ। अब चेक करके बताओ बढ़िया बना है कि नहीं। हाँ हाँ, वही का मारा तो कहत है, लाओ कटोरिया निकाल के दे, लाओ टेस्ट करके देखी तो। ठीक है मम्मी जी, दे रही हूँ। थोरे परसे रे दुलहिनिया थोरे, लाओ थोरी खाई ली, अब्बे आउब तो वही लागे खा बघाई। लो मम्मी जी, चेक करके बताओ बढ़िया बना है कि नहीं। अरे महकत तो बड़ा बढ़िया बा, लावा खाए के देखी नीक बना बा कि नहीं। अरे वाह रे दुलहिनिया वाह, तही तब हमहू ले नीक गलका बनाए है। अच्छा बना है मम्मी जी? अरे अच्छा ना, बहुत अच्छा बना बा। राम धे, इहे मन कहत बा अंगुरिया काटी काटी खाई ली। हाँ? वाह रे मम्मी जी, अरे सही कहत हई रे दुलहिनिया, बहुतै नीक गलका बना बा। त बहिनी देखा हमार दुलहिनिया आज गलका बनाए बा। हाँ, तूर के लाए रहन आम बगियवा मा से। बढ़िया मस्त चटकारेदार गलका बनाए बा हमार पतोहिया। त बहिनी ऐसे ही आम एक सीजन चलत बा, खूब गलका वलका बनाए बनाए खाए लियत जाए सब जन। और ना बनावे जानत होई त हमरे दुलहिनिया से सीख लिहियो। हाँ, बहुत नीक गलका बनावे जानत है। अब बहिनी जेका जेका तुरंते गलका खाए के हुए त फटाफट चली आवत जा। आवा हम खवाई दी, आज हमरे घरे गलका बना बा। आ जा रे जाए बहिनी, अबहीं खेते जाए के बा। लव हाली हाली खाई ली और जाई। तब लौट के आउब तो खूब निधर के खाब किसुली चाटी चाटी गलका। अरे दुलहिनिया, हमार त पेट भरि गा, एतना नीक गलका बनाए रहे त, एतना नीक बनाए रहे दुलहिनिया कि किसुलिया सहित हम ले ली गए। अब कटोरवा ना छोड़न, कटोरवा सहित खाई लिहन। हाँ? अच्छा दुलहिनिया, अब हम जात हई खेते, तू यहीं रहियो, अब्बे बूढ़ा अइहैं त उनका दइ दिहु गलका, खाई लेइहैं गलका रोटी। ठीक है मम्मी जी। और हे दुलहिन, अगर केहू टोला पड़ोस के मेहरारू आए गलका मांगे, तो दिहियो ना। यह टोला के मेहरारू बहुत दलिद्दरिन हैं, बहुत हाही हैं। अगर अब्बे जानी जइहैं कि हमरे घरे गलका बना बा, त पहुँच जइहैं मांगे भतार काटे। त तू दिहियो ना केहू का, कह दिहु कि हमार बूढ़ा हई नाय, हम नाय जानित। ठीक है मम्मी जी। अच्छा कुल ढाक तोप के धइ दिया, देखौनी ना देखावा। ठीक है मम्मी जी, भाप निकल जाए तब ढाक दूंगी। अच्छा दुलहिनिया, हम जात हई खेते, अब अब्बे थोड़ी देर में लौटब। अगर केहू कुछ मांगे आए तो दिहियो ना, कह दिहु कि हम मालकिन ना होई, हमार बूढ़ा मालकिन हूँ, वनही से जाए के मांगा। ठीक बा? हाँ मम्मी जी, ठीक बा। अब मूड़ खोल के दुआरे ना जायु। अब का करे, दुआरे निखरबे करबू, दुआरे जायु आयु ना। केहू आए के गोहरउबो करे मान लिया, त कह दिहु कि हमार बूढ़ा हई नाय घरे, और दरवाजा खोलियो ना। ठीक है मम्मी जी। भतार काटी ठीक है, ठीक है करत है, और जब चली जाई थी त भुलाए जात है। राम धे बहिनी, नैहरे ये सब बढ़िया कठरा पाए रहन, भतीजे काजर लगवाई पाए रहन। वका ई भेड़ाही भतार काटी का जनी केका दई दिहिस, पता ही नाय चली। न गाँव के मनइन का चीन्हे न जाने, तब्बो उठाए के दई दिया थी। मम्मी जी कुछ कह रही हो? अरे काव कहब काव, तोहार बखान करत हई और काव कहत हई। ए नहीं त का जनी कहाँ बैठी रही भतार काटो भेड़ाहो, हमरे गटई लाग गई। सबके घर के पतोह एतनी चतुर है बहिनी, एतनी चालाक है कि अपने घर का एक्कौ खर नाय देत। और इनका भतार काटो का हम न रोकी, त ये तो हमार कुल घरे लुटाए दी। हाँ? यही के मारा बहिनी कहूँ जाए के पहिले एका खूब नीक के समझाए देत कि जेतना कहि के जात हई वतने करियो। कहाँ बहिनी हम गाँव भर में चतुराई की ताई बखानी रहन। अब हमार पतोह, ई त भतार काटी एकदम बिलिल्ली मिली बा, बिलिल्ली। एक्कौ पैसा के एकरे अकिली नाई ना। मुला बहिनी अब धीरे धीरे आपन अकिलिया एका सिखावत है। हाँ, अब धीरे धीरे सिखत बे। अब जेतना कहि के जाई थी वतने करत है, वसे ज्यादा नाई करत। हाँ? अच्छा दुलहिनिया, हम जात हई अब। देखियो घर दुआर, अब्बे हम लौटब आधा एक घंटा में। ठीक है मम्मी जी, जाओ। गई मोटका। चलो रे दखिनाही, चलो, चल पलझावा जाए दुलहिनिया का। हाँ ललका जीजी, चला चला। वैसे मेरी सासू है बहुत चापटर, और खाने में तो सबसे ज्यादा चापटर। ये मोटी इतना ज्यादा खाती है कि मैं तो बनाते बनाते थक जाती हूँ। यही समझ लो आप लोग कि 2 किलो आटा सुबह में बनाती हूँ, 2 किलो आटा शाम को, और 5 किलो के भगोने में चावल बनाती। और इस टाइम हमारे घर में तीन ही लोग हैं, हमारी दादी हैं, मैं हूँ और ये मेरी मोटी सास। मेरी दादी तो एक रोटी खाती है और मैं भी एक रोटी खाती हूँ और थोड़ा थोड़ा चावल, बाकी पूरा खाना यही मोटी खाती है। तभी तो मैं सोचूं कि मेरी सास इतनी मोटी कैसे हो गई। हमको तो बड़ी हैरानी, हमारे सासू कैसे मोटानी। अरे हमको तो बड़ी हैरानी, हमारे बूढ़ा कैसे मोटानी। अरे आंटी जी, आप लोग? अरे दुलहिन, ना जनतू तोहार बूढ़ा कैसे मोटानी? अरे हमरे सब जानी थी कैसे मोटानी है तोहार बूढ़ा। अपना तो खाई मटका पूड़ी कचौड़ी। अरे अपना तो खाई मटका पूड़ी कचौड़ी। तोहरे ससुर का पियावै दाली पानी, तोहरे बूढ़ा ऐसे मोटानी। हो तोहरे ससुर का पियावै दाल पानी, तोहरे बूढ़ा ऐसे मोटानी। जानिउ दुलहिन, ऐसे मोटानी है तोहार बूढ़ा। अपना नीक नीक बनइ बनइ खाइ लियती रही यही घरे। अब बूढ़ा का और बड़कऊ का उहै दाली का पानी दियती रही रोटी ला, और कितना साग भात खवावती रही। ओ आई सी, अरे ऐसी न वैसी, ई ऐसी वैसी काव कहती है? अरे आंटी जी, ऐसी वैसी नहीं, मैं बोल रही हूँ, मैं समझ गई। हाँ हाँ, बड़ी समझदार है, बहुत जल्दी समझ जात हो। वो तो है आंटी जी। अच्छा बैठिए आंटी जी, बैठिए, बैठिए, आप लोग कहाँ जा रहे हैं? चल रे दखिनही, चल बैठा जाए, परझावा जाए। अरे दुलहिन, खाना वाना बनाई लिहू का? हाँ हाँ आंटी जी, खाना वाना बन गया। हिया बहिनी, आज तो तोहरे हिया नवा आइटम बना बा जैसे। हाँ हाँ आंटी जी, आज हमारे यहाँ आम का गलका बना है। वो हमारी सासू जी है ना, वो बगिया में से आम चुरा के लाई थी, हाँ उसी का बना है। अरे मोरी बहिनी, अरे ललका जिज्जी, अरे ई दुलहिनिया तो बड़की जिज्जी के प्रचार कइ दे, अगर ऐसे सबसे बताए तो। अगर बड़की जिज्जी जानी गई कि हम आम चोराई के लाई थी, तो ई सबसे बतावत है, तब तो इनका भद्दारा उतार लेइहैं भद्दारा। क्या हुआ आंटी जी, क्या बोल रही हैं फुसुर फुसुर? अरे नहीं नहीं दुलहिन, कुछ ना कहा था। अरे ललका जिज्जी, एका समझाए दे, केहू से बतावे ना, ना बड़की जिज्जी के साथे साथे अपनो सबके बदनामी होए। हाँ सही कहा था रे दखिनही। अरे हे दुलहिन, हमरे सबसे तो बताए दिहू कि तोहार बूढ़ा आम चोराए के लाई रहे, मुला और केहू से ना बतायू गाँव के मनई से। अब देखा दुलहिन, हमरे सब घर के मनई होई, हाँ, बड़की जिज्जी के एकदम खास है, तो हमरे सबसे कह देबू तो हमरे सब केहू से बतावे ना जा, मुला गाँव के और केहू मेहरारू से ना सांस लिही। ठीक है आंटी जी। अरे दुलहिन, तोहार गलकवा बड़ा नीक बना बा, जैसे बहुत बढ़िया महकत बा। हाँ हाँ आंटी जी, बहुत बढ़िया बना है, मम्मी जी बोल रही थी। आए तो बहिनी, एक एक कटोरा हमरे सबका नाई दे तू, ले जाई खाई और तोहार बखान करी, लेकिन मम्मी जी ने कहा है किसी को देना नहीं। अरे दखिनही, ई तो बड़की जिज्जी से ज्यादा चापटरी बा। अरे सही कहू ललका जिज्जी, बुढ़िया एक नंबरी बा, त पतोहिया 100 नंबरी बा। अरे बहिनी, कौनो दिमाग लगावे के परे नाई, ई दे ना गलका। अरे ललका जिज्जी, कौनो जुगाड़ लगावा, हाँ, नाई गलकाओ न खाए के मिले। और जल्दी हियाँ से निखरा, मोटकी अउतिन हुए। अरे दुलहिन, तू टेंशन ना लिया, तोहार बूढ़ा हमरे सबका मिली रही गई है, और वो नहीं तो हमरे सबका पठाइन ही, कहिन कि जा हमरे घरा गलका बना बा, दोनों जनी लेहे आवा की एक कटोरा। और जानत यह दुलहिन, हमरे सब गाँव के मेहरारू ना होई, घर का मनई होई, घर का। बड़की जिज्जी के हमरे सबके बहुत बैठा था, चटकीला वटकीला के मिनहा के होई है बड़की जिज्जी, हमरे सबका ना। तोहरे बूढ़ा ना कहे होतिन त बहिनी हमरे सब अउबे ना करी थी। अच्छा लावा दुलहिन, दियती हुआ त दिया, नाई हमरे सब जाई। हाँ, जब बड़की जिज्जी अइहैं तब आओ। अरे नहीं नहीं आंटी जी, जब मम्मी जी ने बोला है तब एक एक कटोरा लेते जाओ गलका। अरे ललका जिज्जी ठीक आई। अच्छा लावा दुलहिन फिर जल्दी दिया, जाई हमरे सबका खाना वाना बनावे के बाय। ले जाइए आंटी जी, और खाकर बताना कैसा बना। ठीक बा दुलहिन, ठीक बा, बिहान बताउब। जाओ दुलहिन। हाँ आंटी जी जाओ, खा के बताना कैसा बना है। जाओ, टाटा बाय बाय। हाँ ही रे मोरी मई, देखत यहाँ बहिनी एकै भतार काटी का। ऐसे कहे रहन कि केहू का दिहियो ना गलका। आई तो लड़की दखिनाही दुइनो मिला के एक कटोरा भर के देहे बा। अब तो लई गई भतार काटिन, अब का कहबै करी बहिनी? एका भेड़ाही भतार काटी के एतना समझाए रहन, तब्बो लुटाए दिहिस। अरे बहिनी, एका जवन सहूर बा कि एक दिन ई हमार घरौ लुटाए दे, घरौ। हाँ?